और जानत हू पतोहू? हाँ। तोहई बिना हम ना एक अंगूठी बनवाए हैं। अच्छा। माई बाप इतना बियाह करे, ना दहेजो दे, ना गर्मी में ना पंखा, ना कूलर, ना एसी, मेकअप का करी, ई सुंदरता कौने काम कर, कुल गर्मी से पसीना से चुई जाता, मेकअप का करी ई कुल, बतावा। ना गर्मी में बियाह कर देन, ना दहेजो देहन, तब ना कुछ ना बाटे। दुलहिन नई नई बाही, ई ना बहरो जा सकी, सब बाहरे बाही, हम घरे में बाही। बतावा, कहाँ जाई इतना गर्मी में? केउ पटबो त नाई करा, सब बाहरे बा। दुलहिनिया, का तई बड़बड़ात है रे? कुछ ना है। कुछ तो कहत रहे जवन हो। नाही, कहत रहे इतना गर्मी में कहाँ का करे। अच्छा, सुना दुलहिन, कतौ जाऊ ओऊ जिन जानू। हाँ। यही घरे में रहू, और घरे से बाहरे जाऊ जिन, और केहू आवे बोलावे बोलू जिन। ठीक हो। हाँ, जब हम बोलाई तब आऊ। ठीक हो, जा। हाँ, नहीं सब सिखाए पढ़ाए देही हमरे पतोहू के। हाँ, ठीक हो। हमार बड़ी घमंडी लगत हिन, देखा कैसे बोल के गइन है। ना गर्मी में हम बैठी रही का, बोलाई का दीदी के? दीदी, दीदी, दीदियो ना आवत है, एको दाएं की छोटकी गरमत ओरमता कि ना। ए दीदी। का भुआ छोटका? मम्मी बहुत घमंडी लागत है। नाही त। आइन है बोल बोल के गइन, बाहरे ओरे जिन जाऊ, ऐसे घर में बैठी रहू, ना गर्मी में हम कहाँ जाई? अबे नई नई हू ना, तबे हरकत है। खाली बस दहेज लेवे जाना थी, ऐसे जब हम आए रहे, हमारा कुल दहेज ले लिए ना, बस एक पंखा दे दे रहे। अब तू आयो ना, देखो तू बस एक पंखा मिले और कुछ ना पाऊबो। अपने घर इतना आजाद से रहे, यहाँ एक घरे में इतना गरमत हुए, घरे एसी रहे, यहाँ को तो एक खाली पंखा बाटे। हमारो में एक पंखा बा, बूढ़ा वाले में जाई देखा तीन तीन ठे एसी, फ्रिज कुल बा। तब बताओ यहाँ कैसे गर्मी में रह जाए? उनका एक ठे देवे के चाहे कि देवे नहीं करते। तो कहा जाए, चला ना। लेकिन चिल्लाए पड़ी है। तब? अबे नई नई है, अबे मत कहा। जब एक महीना हो जाए तो कहा, हम नैहरे से इतना लिया रहे, हम अउ देबो कि नाई? एक महीना में कैसे हम रहब? ना गर्मी पड़त हो। जब अब चौथ ही आने ना, तब चली जाओ, फिर हमारे पापा से बताए तो तब फिर लगवा दे। हाँ, कहब जरूर, कासे यहाँ बहुत गर्मता। हाँ। रह ना पाई हम। एक ठे लग जाए, तू सो जाओ ते हम। हाँ, तब ठीक रहे। हाँ। बताए, हम तो भाई बूढ़े बहुत डेरात ही भाई, हम तो उनसे कुछ ना कहबे। हमार माई बाप इतना दहेज देहन, काहे डेराई, हम तो चलते उनसे डायरेक्ट कहब। जा भाई, तू कहा भाई, हम तो डेरात ही, हम ना कहबे। आज घर से निकाल दिए तो खाना कहाँ खाबू तब? नाई, जब इतना माई बाप देहन तो काहे डेराई, चली कही, हम तो जाते ही कहब डायरेक्ट। हम महारानी हैं, पहली पतोह लियाए, उहो में 10 लाख दहेज ले है, जैसे मन कहा तो वैसे ही रखे है, वैसे घरे पड़ी गए। और पड़ोसन के पतोह देखा, इतनी स्टैंडर्ड पतोह लियाई है, दहेजो लिए तबो लड़ाई होता। हमार तो पतोह रानी है, रानी, एको कबो लड़ाई नाई करती हमसे। देखा, जैसे चाहब वैसे ही रखब, वैसे घरे पड़ी रही। मम्मी हो। का रे पतोहिया, तोका हर के रहे जब घरे में से बाहरे जिन आए और जब बोलाई तब आए, ते काहे का आए रे? पहले हमार बात सुन ले तब बोलू। तै हमें बात सुनाओगे, का सुनाओगे, सुनाओ। हमार माई बाप इतना दहेज देहेन और एक हम था खोपड़ी में रहत हई, इतना गरमत है, हमें एसी लगवावे एक ठे। और अपना देखा महारानी की ना एसी में बैठी बाहू। तोहे बिना हम एसी लगवाई? तब कितना गर्मी में हमार माई बाप इतना दहेज देहेन। तोहर माई बाप दहेज देहेन, कितना दहेज दे देहेन? तोहर माई बाप को पार उतरी जाई ना बतिया। कितना देहे हैं तोहर माई बाप दहेज? देत हैं मजे के। मजे के देहे हैं। और करे पतोहिया, अबे तै काल आए, हमसे लड़ाई आए तै रे, हाँ? अपना तो एसी में बैठे हो, हमें एक घरे में भितराए बाहू, इतना गरमत हउए। अब तै हमार बराबरी करबे कि हम जवन जवन करब तवन तवन तै करबे? जाए कोई घरे में रहो और घरे में से बाहरे निकरू जिन खबरदार से, नहीं तो हम घरे से बाहरे कइ देब। ये देखा, अबे हमरे गाँव के सब आवत हैं दुलहिन देखे, चली बहिनी फलाने के पतोह देखी आई, और फलाने के पतोह निकल के फलाने बहू से लड़तिया। वाह, गजब जमाना बा। चली जो तै घरे में भाग, निस भाग, भाग, हट, हट, हट हमरे आँखी सामने से। ये भैया, गजब जमाना बा। अरे, इतनी दिन बड़की हमरे आए होइया, कभऊ हमसे दाँत उभारेस नाई, न कभऊ लड़ाई किएस। और ये काल आइन है, टुकुर टुकुर बिस्तुइया के नाई जुबान चलावत है। इनकर तो जुबान था, हम खींच लेबै बाहरे। कौने चक्कर में पड़ी हैं? लेकिन एक बात यह बा, इतना अपने पतोहुन से, एक बात यह बा, मालिक साहब हमरे 15 लाख रुपये दहेज लइ लेहेन, अब भाई, जब पतोहुन के घरे में व्यवस्था न मिले, पतोह तो लड़बे करिहीं, कपारे पे चढ़ के नचबे करिहीं, तो उन्हन के व्यवस्था चाहे। अबे चौथ लइके आई नाई है, अगर चौथ लइके आई गए न, अगर यही बात बोल देही तो हमार बड़ी बेइज्जती होइ जाए। बिटिया जाके निकल के जाए, जब हमें धोए दिहेस नाई डेरान, अपने माई बाबू से चढ़ के कहे कि हाँ, कौने भी घरे हमार बियाह कइ दिया, ना एसी बा, ना पंखा बा। अब काउ कही, इहे एक सोने क अंगूठी बनवाए है, अब ओका पहिराई देई, ओका मिलाई, कही कि दुलहिन बस 2 दिन और अपने छोटकी पतोहू के पहिराई देब, कहि देब बहिनी 2 दिन और धैर्य रखा, ओकरे बाद एसी लगवा देब। ए मम्मी। अरे, तो बड़की आई के जान जाए। मम्मी। हाँ। छोटका कुछ कही न का? का रे बड़की, तो छोटकी के लगा गई रहे का रे? हाँ, कहा कि हमें एसी कूलर ना आवे, हम अपने पापा मम्मी से बताए जब चौथ लेके आई तो। तो अपने बाप महतारी से कही तो भाई अब लगवाए दे ओकर बाप महतारी, जैसे तोर बाप लगवाए देहेस। अब त इतना ही सुख लई पावत है, लेकिन हमें तो एसी क हवा लागत या पंखा क हवा। इतना दहेज दे है, कुल बतौबे करब कि हवा ना पावत है, हम गर्मी थोड़ू रहा। ऐसे कहे से? हाँ। झूठ तो नाहीं बोलत है ताई? झूठ नाहीं बोलत है। अच्छा। उनका कुछ दइए, उनका मना लेना, बता दी तब बहुत बेइज्जती होए। कैसे, कैसे मनाई बेटा, गोत हमार नाई बा। ऐसन कर ना, ओनहु दहिजरू के नाती के बेटवा कहत रहे, "रह जा 4 दिन आऊ, नई नई दुलहिन आई बा।" तो उनके लूट चापे रहा, नाई हमार क्लास चलता, चला गन बड़का क्लास दे, बड़का नौकरी हो जात है। ऐ शादी बियाह से बढ़ के कुछ रहा? ए बड़की, तै जा, जा अपने घर भाग। उनका मनाई हो। हाँ, जा। यही बोलाई क्या छोटकी के? ए छोटकी, छोटकी। का? आई यहाँ आओ। आवत है। ए बहिनी। का भा? ई बैठा, बैठ जा। ई रच के गोड़वा दबाऊ तू हमार रानी, बन्ने पिरात या। हाँ, केतना नीक तोहार हाथ बा, बहुत नीक लागत है। छोटकी रे, हम ई कहत रहे बहिनी, तोके हम एसी लगवाए देबै। बड़के घरे में एसी ना लागे, लेकिन तोरे घरे में एसी लागे, ठीक बा? हाँ, ठीक है। और जानत हू पतोहू, हाँ। तोहई बिना हम ना एक अंगूठी बनवाए हैं। अच्छा, देखिए। हाँ। तो अच्छा लागत हो। देखा पतोहू। अच्छा तो लागत हो। अच्छा लागत ना? हाँ। आउ कहत है ना, बड़की से बताऊ जी। ठीक है। हाँ, ओका जितना बनवाई थे ना, कुल ले जात नैहरे बेच नहीं आए, कहे हमार बेच के कतौ कुछ खरीदे, कुछ करे, कहे हमार माई दे, हमार बाबू दे हन, इहे बतावत है। और रही दुलहिन बात, एसी के रही ना, एसी हम तोहई 2 दिन टाइम दा, एसी घर और एसी, कूलर, पंखा कुल लगवाई दे। का है ना, अबे घर नया नया बनवाए रहे, अब जल्दी जल्दी बियाह कई दे है, इही के नाते नाई कई पाए दुलहिन, और बकियत हम कुल कई देबे, जानो? ठीक है, ठीक। टेंशन मत लहू तुम। हाँ। हाँ, चला ठीक बा, नीक बा अंगूठिया? हाँ। ला पहिनू, लेकिन बड़की देखाऊ जी। ठीक है। हाँ, चोराई धइल हो, एसी लगवाई दे बहिनी। और एक बात और बा पतोहू, माई बाबू शिकायत जिन करू, जानो? ठीक है। अगर ये शिकायत करबू ना, बड़ी बेइज्जती होए। हाँ। हाँ, अबे जान तू, अब जैसे तू नई नई, अबे हमहू नई नई है, अबे बुढ़ान नाई है, देखा बार ओर नाई पका बा। अगर ऐसे कहबू ना, अब वैसे समधी तहार जौन बाबू हन, हमें बड़ा नीक लागत है। अब का बताई, जा, आई त जा दुलहिन घरे में जा। बड़की बताऊ जी। ठीक है। जा। देखा, ऐसन कला रहे चाहे। अपने पतोहू के हम ऐसन बहकाइल है, पतोहू हमार समझ नहीं पाइस कि बुढ़िया हमार कैसन बा। अब देखा, अब ओइसे एकरे कन दहेज ज्यादा मिला बा, त एके भाई अब आँखी सोझे रखब बहुत जरूरी बाटे। अब शिकवा शिकायत ना होई, रही एसी के 20-25 हजार के एसी आए लगवाई देवे के। और अबे त इही चौथिया लइके, अबे कुछ त कुछ माल पानी त उबे करे। ओइसे समधी बड़ा नीक हन। अब काउ बताई, हमरे मनइया से ज्यादा ही नीक हमें लागत हन। अब उन्हों के मेहरारू बा, नहीं त हम पटाई लेत उन्हें। अब ऐसे त ना पटाई पाई, लेकिन एहर ओहर सान मटकी मारब के जाने समधी हमार पटि जाए हमसे। अब पतोहियो नीक बा, दुनो जने नीक हन। चली हाँ, कह दे जाए ऑर्डर दे आवे मिठाई के, अब हेलुवैया कह दे परवे चौथ लेके आई हैं, तब कुल व्यवस्था करे चाहे घरे में ना। का हो, अम्मा बला रही, मुझे डांटिन ना? नाही, अम्मा बहुत नीक है। अबे का, अबे तो कहत रहू अम्मा बहुत खराब है। नाही, ठीक है। का हुआ, को दिन का? नाही, कुछ ना दिन। यही के देहे से? ये हमार मम्मी बनवाए रहे। ई तो अम्मा बनवाए रहे, हम तो देखे रहे। नाही, एक्के में का सबकर थोड़े ना अंगूठी होता है, ये हमार मम्मी बनवाए रही। लेकिन अब तू बस ये एक्के पहने रहू चनिया वाला। अरे अबहीं पहले मम्मी बुलाइन, हम कहे कि चली पहन ली, तब चली। अच्छा। अम्मा बड़ी नीक है, 2 दिन में एसी लगवाए देइहैं। हमरे घर में कहीं ने? नाही, हमरे में। हमहू में रहब। नाही, हमरे केथा बदे रहबू, तू अपने में रहबू की? अम्मा हमारे में लगवाइहैं, जब तोहरे में लगवाइहैं त। पता ना, हमरे में तो लगवाइहैं, एसी, कूलर, पंखा कुल लगवाइहैं 2 दिन में। घर में कहाँ जातू, चली हो तू, दुआरो बैठी हो तू। अरे कहिन कि जा घरे में बैठे, बाहरे मत निकला। कट के गरमाता। तो कहिन ना बाहरे मत निकला ना, घरवे में रहे। तब जा बैठा। अब का तरह एसी ले तब बैठा घरे में। नाही, 2 दिन में लगवाए देइहैं ना। तब बाहरो बैठा, हवा लागे। नाही, अम्मा कहिन घरे में बैठे, बाहरे ना बैठे। घर में बैठू तो ही बैठा। चला बैठी है। बहुत बड़े घरे हो ना? हाँ, बहुत बड़े घरे है। यहाँ हो मन ना लागत होए ना, इतना वो नाश्ता वास्ता टाइम से मिलत रहा। हाँ, वहाँ खूब ऐश से रहत रहे, यहाँ ना नाश्ता ना चाय कुछ ना। नाश्ता रहत तो बनाई देती, लेकिन अम्मा ही देवे नहीं करतीन, ताला मार के रखे रहतीन पेटी में। नाश्तवा ताला मार के रखे रहतीन? हाँ, जैसे चाउमीन वाउमीन बनवे वाला रहत, ताला मारे रहतीन, नहीं तो सोचत हईं पतोहियन कुल खाए डाली है। नाही, उनसे कहब हम। हाँ, कहू तो खोल दिहैं ना। अबे तू नई नई हो तो खूब मानत हई। हाँ, हाँ। ये तो है, अच्छा लागत है। अच्छा तो नाय लागत, धीरे धीरे अच्छा लागे लगी। वहाँ घरे अपने ऐश से रहत रहे। पतोहिया। अरे अम्मा आई गई दीदी, तू जा, का हुआ भैया? जा, तू अपने घरे में जा, कह रहे कि बस बोलू मत, जा, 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 तू जात है अपने घरे में जा।